आम वाला, आम ले लो आम। का भइया, खाए पिए नाय हो का, जौन बोली नाय पावत हो? हाँ, खाए यही, सबेरही निकरि परेन। हाँ, का करिहो, पेट के सवाल आ, दुनिया रोजी रोटी के चक्कर में घूमत है। आम ले ले आम, सस्ता लगाई देबे। ए ना भइया, हमें ना चाहिए आम, आम हम ना खाई ज्यादा। काहे ना चाहिए? खाए ला, अब सीजन जात यह है, अब न पउबू। अब एक साल बाद के राजा के जुआगी। यस काहे कहता, का हम मर जाबे अगले साल में? अरे नाही, हम काहे कही, एका कहाँ तोहार दुश्मन। हम त ई कही थी कि अमवा लइ ल्या, मदे तब तक पता ना हम रही कि हम बेचे आई कि ना आई, ई बात कहत रहेन हम। अरे भइया, नाय, नाय, हम नाय आम खाइत, बस और का कही। काहे नाय खातू? शुरुए से ना खात रहू कि अब ना खातू? शुरू से तो खात रहेन, यस बात नाय ना, लेकिन अब छोड़ देहन। बचपन में हम पेड़े में लटकी रहत रहेन आमे के। मतलब त डरियो टूट जात रही होए पेड़वा के। तो है का कहे के मतलब बा? हम इतनी मोट टाट बचपन से रहेन। अरे रहेन है, तब 90 किलो रहेन, अब 110 किलो होइ गए ही। हाँ, वैसे अबहीं ठीक ही, खाते पीते घर के लागत हो। हमें बहुत मरी मरी शरीर ना नीक लागत, तनी भरी पूरी रहे तो ठीक लागत। कहा तो वही खाए ला, अमवा खाए ला, और वजनवा बढ़ जाए। अरे ना भइया, हम ना खाबे। के कहे दहिजरे से कि हमरे गैस बनत है? कहा तही अमवा लइ ला, बाजार से आधे रेट में लगइबे, सबका जेतने में देही वतने में ना दियबे, और सस्ता कइ दियबे। ना चाही भइया। अरे अम्मा, आम खरीदत या? अरे ना रे, हम ना लेई थी आम वाम। लागत है पूत पतोह वाली है, नाती वह है का, लइ लियो। तू थोड़ा कमइ खाओ, पतोहिया पातर के है खाए ले, नतीवा, नतिनिया, पुतवा तोहार खाए ले। पलवरवो ताए सोचा करा, कुली अपने ताए ना है। ए भइया, का फ्री में दइ देबे? अतना महंग आम होइ गा है, सीजन जात ही, अब हमरे सब ना खाबे। जब सहत रहा तब बहुत खाए। कहत त वही तोहरे सास से कि सहत लगाए देबे, लइ ल्या। कौनो रिश्तेदार लागत है जौन सहत लगाए देबे? कोई अपने घाटा में नाई बेचत। 100 रुपया किलो बाजार में बिकत है, 100 का हम 2 किलो दइ देबे, यानी 50 रुपया किलो लगाए लेबे। काहे भइया, तू कौनो रिश्तेदार लागत है हमार का, जवन 50 रुपया किलो लगाए देबे? अरे ना भइया, हमें कुछ तकलीफ ही है, हम यह लिए आम ना ले पाइबे, समझा? आपका चाहे जवन तकलीफ हुए, आप हमसे खुल के कह सकत ही, हमें अपने समझे। अरे ना ना, ऐसी बात ना करें। हो तो हमार सास जरूरे ले लेइहैं, काहे से कि इनका बहुत आदत खराब है। बुढ़ऊ तो हमार कब्बो इनका अपन समझे ना, अब कोई परावे समझत है तो वह बात ठीक है। बहुरिया, जा, 100 रुपया ले आओ, अमवा ले ली। देखत है भइया लोग, पिघल गई। तनी इनके मैं जाल में फंसा ले। ठीक है, हमें का है, अपन लेइहैं, अपने खइहैं, अपने जनिहैं। वैसे एक बात बतावें, आप काहे का अमवा ना लेवा चाहत रही? ए, का बताई तुमसे, जाने ना आम वाले भइया, बात ई है, अब शर्म कया, तनी गैस बना था, खा लेई थी तो बार बार बस हगइन जाई थी। अच्छा, गैस्ट्रिक के प्रॉब्लम है। अरे तो कुछू ना है, तनी के अरसी के तेल धरा एक शीशी, अब जैसे गैस बने बस दू ढक्कन पी ल्या, अपने आप सब साफ कइ दे, पेट सफा, हर रोग दफा। ई त बड़ी नीक बात बताया। हमरे घरे तो अरसी के तेल बोतल भर के धरा है, शीशी के तो बात ही छोड़ दा। हम लेकिन नाय जानत रहेन है। ऐसा रहा ना, हमार हथवा जर गया रहा, तो हमार माई हमरे नैहरवा से पठाए रही कि ओका लगैबू तो दाग न पड़े। हम लगाएन थोड़े, अब कुल धरा है, चला यही उपयोग में आ जाए। माई हमार बहुत अरसी बोआवत है, तो कहि देवा करबे तो हर सलिए भेज देवा करे, हमेशा दइ देवा करे, यह सोचत है। ई तो बड़ी नीक बात यह है, तुहें खरीदइउ का जरूरत ही नाहीं ना। एक पंथ दुई काज, नैहरे के आवा सिरजी उठे और तोहार गैसो दूर हो जाए। लियो आम वाले भैया, लियो। अरे बहन जी, तू तो पूरी गड्डी ले आयु, इतना थोड़ा सबइ रुपया तो चाहत रहा हमें। अरे वो आप चिंता ना करें, वो 10-10 रुपया, 5-5 रुपया गड्डी है, 50 के भ्रम में ना रहें। उ का है ना आम वाले भैया, पहिले हम पैसा गिने में बड़ी सातिर रहन, एक पैसा कहूँ फालतू ना जाए दे रहन। अब हमार पतोहिया हमार दहिना हाथ आइ गे बा, 5 रुपया कमे जाए लेकिन 5 रुपया ज्यादा ना। हम सब लोगन का अगर 20 रुपया, 100 रुपया दिए का है ना, तो 5-5 के 20 नोट खुल्ला कराई धरी थी, ताकि एक आध नोट बची नहीं जाए। काहे से इतना कोई गिने थोड़ी, यही लिए हम करेंसी रखी थी, बाजार जाई थी स्पेशल वही का कि करेंसी कराए के लाई। रही बात तोहार, तो इका पूरे लइके आवा है। चल, कौनो बात ही नाई ना, आपसे 5-10 रुपया घाटे लाग जाए तो कौनो बात ही नाई ना। लेकिन हम ई कहत रहने कि एमा 2 किलो ना ज्यादा है अमवा, तो कुल धइला, तोहार पलवार है बड़ा, खाई लीहैं, है ना? भैया काटा, पूरा ही दिहा जात है, का मामला है? बूढ़ा कौन ऐसा गुल खिलाए दी 2 मिनट में? खैर, अबहीं तो बड़े बड़े के कान काट लिए, लेकिन का बताई, अब देखा का हुआ था। चला, जब इतना कहते हैं तो धई लेबे, हमार नाती पोता खइहैं। हमरे थोड़ा गैस के प्रॉब्लम रहत है, सबके नाय रहत है। ठीक है, दे पतोहिया, पैसा दे और आम लेके जा घरे। अब जा, का खड़ी खड़ी मुँह देखत यहाँ, जा आम लेके धई के आवा। ई तो कुछ मामला अलगे लागत है, रास्ता खाली चाहत ही। चली वहीं से लुकाई छुपाई के देखी। वैसे अब आम फिर कब चाहिए आपका? अरे अब खाए के चुकाई तब तो, ऐसे कैसे कह दे कि काल चाही कि परसों चाही? नहीं, जैसे आपन फोन नंबर दे देती हूँ तो हम आपका फोन कई के पूछ लेवा करित। रही थी हम बजरिए में, और आपका बाजार ना जाए का परी, हम आम यहीं सप्लाई क्यारा करबे आपके यहाँ। ऐसा है ना कि हम ज्यादा बहरवासु आम ना खाइत, हमरे खुदो तो पक्का चुअत है बगिया में, यही लिए। तो कौनो बात ही नहीं ना, जस होए तस बतइबे करब हम। वैसे लमरवा आपके हम वैसे अब चाहत रहेन हैं। अरे तो हम कहूँ जात यहीं कहीं आवत जात रहत है। ये जवन गाँव के पिछवारे कहीं साइकिल चलाए के जात है, ऐसे दुआरे कहीं चले जावा के है, एक नजर परिन जावा करे। हाँ, वो समझ गए ना आप। चला, ठीक है। कहत ही अगर पैसवा तुम्हें ज्यादा लागत हुए तो धइला दू चार नोट। धरे का तो हम कुली धइली, लेकिन दिए का कोई के अंश ना यस खाए चाही। तोहर लड़कन के अंश हम बाय, तोहार होते तो खाइन ले, कौनो बात ना ना, लई जा। का बताई, जियरा कहत नाई ना जाए का, लेकिन जाइन का परे। का बताई, बेचारा बड़ा नीक मनई रहा, हैं? आ दवाई बताएगा, अब वह यस दवाई बताइस कि फ्री के। ए सासू अम्मा, सासू अम्मा, अब कवन आफत फाट परी रे? अरे सासू अम्मा, हम तुसे एक बात ही कहा चाहत रहन कि अमवा तो कुल खराब बा। ऊपरा के टोकरिया मके जौन दुई आम है, ऊपरा वह है, निक के देखात है तीन, और निचवा कुल सड़ा सड़ा भरे बा। कल्लुआ ना माना, एक आम निकालिस, ओमा मोट मोट किरवा रेंगत है। आय, ठगिन लइगा मारी काटा, बड़े प्रेम से मिठुआ मिठुआई के, हैं? हैया काटे का अब्बे देखी थी, कहाँ गाई हैया काटा, ठग के गा। और सासू अम्मा एक बात और बताई, कल्लुआ बतावत रहा कि बजरिया में ना 100 रुपया का 4 किलो बा। किलो वाले का तो खैर नाई बात यह कि कौनो डाँड़ी से तौल के गा, लेकिन हैया काटा कुली सरा रहा तब्बे हम्मे दई के चला गा, कौनो मेर ऊपर से सजाए के लइके आ रहा। यह हुआ था भैया कि हाथी के दांत देखावे के कुछ और, खाए के कुछ और हुआ था। अतने प्रेम से मिठुआ मिठुआ प्रेम जाल फैलाए के हमका बहकाए ले गए। हैं, आम का सीजन जात रहे, बताओ, खाए पिए के चीज में ठगत हैं, हैं? लेकिन के कहा, ठग के आपन छुट्टी के हैं। अब जाई है तो हेरी, यहाँ कहा जात है कि इनके भरोसा ना करे, दुकानी वाले के भरोसा कई ले। लेकिन हम मेहररुअन के आदत ही होत है कि जौन दुआरे फेरी वाले आवत हो, उनहीं से ज्यादातर हम सब बात करी थी, मामला फंसाई थे और उनसे चार पैसा सस्ता कराई लेई थी। लेकिन वे फेरी वालन कौनो आसान नाहीं होते कि तुका मोहाई के दई जात है, चार गुना छुआई दियत है, वैसन छुआई गा हमरे। यही कारण होत है कि फेरी वालन से लोग सामान नाहीं लेते। अब बतावा सासू अम्मा, काव करी वह अमवा का? एका काव बताई देई हम कि ओकरे ऊपर हमार दिल आइ गवा रहा, यही लिए लेहन है। अब जनता यहाँ जहाँ दिल आइ जाए, हुआँ चाहे फायदा होए चाहे नुकसान होए, लेकिन एकरे आगे ना कह सकती, हमार पतोह है, काल का ताना उलहना मारी सकत है। और फिर लड़िका बच्चा आई, अस कहियो ना आ सकित, लेकिन कौनो बात नाहीं, कह देई है कि तोहरे देखे में फर्क है, अब्बे हम आई थी देखी। अरे त देख न पावत होबे, तोरे देखे में फर्क है। उ बेचारा इतना सीध साध मनई, उ कहाँ से लाए तुका ठग ले सड़ा गला दई के। तू जा अपन काम करा, अब्बे हम आई थी तब देखब सब। अरे सासू अम्मा, विश्वास काहे ना करतू? चला ना विश्वास करती है, कौनो बात नहीं। अच्छा एक बात बताए दे सासू अम्मा कि तुका हमार बनावा खाब कस लागत है? तोहार बनावा खाब ठीक है रहत है, बहुत, का कही, ठीक रहत है। ठीक रहत है सासू अम्मा कि अच्छा रहत है? आज बताई दे फाइनल। अरे नाय नाय रे, तो खाना बढ़िया बनावत है, ठीक रहत है खाना तोहार। दिल से कहत या सासू अम्मा कि ऊपर से? अब कसम खाई रे, ठीक है बनावत है। सासू अम्मा सही सही बात बतावा, तुका हमार खाना कैस लागत है? जब ये सुनाइन चाहत हैं तो हम सच बताइन दे। तो सुन, जब सच सुना चाहत है, तोर बनावा खाना बिल्कुल गोबर जैसे होत है, कौनो दिन के खाब ना बनौ तू। अच्छा सासू अम्मा, हम जानी गएन, मने तू गोबर खाया तब्बे तो स्वाद पता चलता है गोबर कस रहत है। और दूसर बात हम आपका ई बताई दी कि जब हमार खाना नाय नीक बनत, तब आज से अपन खाब बनाए लियो, हम नाय बनावत यही। अब एक खुराक हमारो बनाए लियो, पुतवा नतीवा के तो बनौबे करबू, एक खुराक हमारो बनाए लियो, हमहू के कम से कम नीक खाब खाए के अवसर मिले। कई कई इनका खबौबो करा, ऊपर से बतावत यहाँ कि नीक नाय बना पाऊ, तू गोबर कस बनावत हो, तो जा गोबर खा, अपना बनावा और नीक के खा। एक तो हमार दिमाग पहिले से खराब रहा, अपसेट रहा आम वाले के चक्कर में। पहिले तो प्रेम जाल में फंसावा रहा, तो सोचे सही मत कौनो मिल गया जीवन साथी में, चला हमसफर मिल गया जीवन साथी, तो खैर हमरे झिनकू बप्पा है ये हैं। लेकिन वह मा अपसेट रहा, फिर वो आम सरा दई गा मरी काटा, वह मा अपसेट। अब ये आई पतोहिया हमारी एक अलग टेंशन दई के हमका चली गए। का बताई भैया, ऐसे ना है। आप सबके यहाँ आम कितना आवा, कितना खाया, कितना नीक मिला, कितना ठगा गया, कमेंट के माध्यम से हमें बताइए। बड़की जिज्जी का इंतजार रहे।